यही मा बकचोदी, यही सैतिया गांड मारा उठत है, यही मा यहाँ कुल करत करत। धान मा हुआ बोवे के खदियो ना मिलत, इतना मुसीबत से तो मिला है कौनो मेर। अब पता ना कहाँ रह गए, अकेले हम गांड मराई यहाँ। गोबरा? हाँ बप्पा। लायो खदिया? आन्हर चोदे तो है ही का हुआ? अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है, इसे आओ बताई। का भवा? ये बताओ हम्मे। हाँ। कि बियाह शादी भए इतना दिन होइ गए। हाँ। और तुहरे साथे जौने लड़का के शादी बियाह भवा रहा, आज चार चार लड़का खेलत हैं। बड़े माने दाने, तब एक ठो भगवान दिहिन हा तुहें हम्मे। तो सोचे नहा कि और होइ जाते चार छह ठो हमरे नाती पोता, तो तू करत का हो? अब का करी था बाबा, ये लाइन है, खाद बोए जाई था। खाद नहीं, मेहररुआ घर में बैठी ही, तब तू बैठावे खती लायो है। घर में कहाँ बैठी, वो तो नइहरे ही। अरे तो नइहरे ही तो का लाओ, लड़के बाले हुए भैया। अब ही ठंडी में एक ठो लड़का हुआ, खिलाइत बैठ के द्वारा पे यहाँ। ठंडी में तो लड़कन का ना हुए का आवश्यकता रहत है हुआ। काहे ना रहा? अब कहूँ बर बीमार पड़ जाए बेचारे तब। तो बर बीमार पड़ जाए, हम दवाई न करइबे? ना, हम ना चाहित के तहार फालतू पैसा जाए ना। फालतू पैसा जाए, हम पैसा आदमी का करे खातिर कमात है कि नाती पोता के दवाई करावे, पोत पतोह के तबीयत खराब हो जाए दवाई करावे, कि गाड़ी खोसे कमावा जात है। तब काहे कही तो चौपहवा ना लिया था जब? चौपहवा ना लिया थी, चौपहवा ना लिया थी, जौन करे जौन करते ना है, चौपहवा खती मरा जात है। चौपहवा मेरे को का था सारे हमार। का तो कमाए पियल के धरे हन तब का हो? अरे कमाए ना धरे हन, ही खती आदमी कमात है। बात ऐसा है ना बप्पा कि हम तोसे बतावे ना चाह रहे हैं। हाँ। आज के 8 महीना पहले लोड करे हन। सही रे? तब का हुआ? हाँ। पूछ लियो चाहे ही तो भेजे हन हुआ, हम तोसे ना बतावे चाह रहे हैं कि डायरेक्ट वही लागे बताई। हाँ, जब पैदा हो जाए तब बाय। हाथों में दई का है कि लियो। अरे सार, पहले बताए दो, पैसा कौड़ी तो इंतजाम करे परी हमें। बरही छट्टी में क्या निकाल, नॉर्मल हुए तो हुआ ले जाए अस्पताल में, कौन पता है? नॉर्मल पर ले जाओ जाते कि वो सहू ले जाओ जाते? आज के मेहरारू के घरे ना आई हुआ था। अब जैसे टीएम आवा, फोन करो, एम्बुलेंस आई। हाँ। लदाई ले जाओ हुआ अस्पताल में, तब लड़का वाला पैदा हुआ था, लाख 50,000 लागत है। तब पहले बप्पक ना बतइबो तो बप्पक व्यवस्था कहाँ है पैसा का है? हाँ, हम सोचे रहन घरे कौनो मेर कह लिया जाता, हम सोचे रहन कि ऐसे वलार का हम हथवा पकड़े रहा। अरे बकचोदऊ वाला मार डरबा पतोहिया के सार। हरामी साले, यही मेर कोई बच्चा पैदा करावत हवे लाड़ के। तब कवन? 14 बाई इधर लड़क पिल्ली रही साला ई जिंदगी भर। पर हरामी साला, 2 पैसा का किल नाई है। अच्छा ठीक है, रुको, आज कै तारीख है? 28? हाँ। 28 और 2 30, 1 महीना 3 दिन बचा है। 1 महीना 3 दिन में? हाँ। फाइनल है का? फाइनल। अरे जोरे ही सुता रे रे। पक्का एकदम कंफर्म। हाँ, हाँ। अपन जोरे है? अपने तो जोरे हैं ना, अच्छा। वोका का पता कि पता नहीं जान। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ। ना बच्चा, जाओ तो हम पैसा कौड़ी के इंतजाम करित है। ठीक है भैया, ठीक है, तू काबिल लड़का हो हमार, जाई पैसा के व्यवस्था कैली कहूँ। काव सनपाती हूँ, काव ताकत हूँ, अब तोहरे टक्कर पर भैंसा ना ही, तो अब का करी? नहीं गाभिन हो जाती हूँ ना, तो तुम्हें हम बहाई दी, ऐसे बेच बहाई दी, कोनो व्यापारी आवत तो। जेव कच्चा है, एक ठो पड़िया ले आए। और भैया, का हाल चाल है? ठीक है यार, पता ना काहे पड़िया हमें दिया के उजकत थी। उजकत ही उ पड़िया बे होई। हाँ। हाँ, ठंडिया में सबके मन करत है भैया। अच्छा, अच्छा। हाँ, तो का भैंसा दिखाई दियो। गया ना। हाँ। डेरवा पा। हाँ। तो राखे रहा, लेकिन वो बहुत हैवी है। नहीं तो छोट पर जाती। हलुक लाओ। यही साइज के रहा है। अब हेरी था, देखी था। हाँ, जैसे कोई मिलान ना आता है, तब ठीक परत है। और बढ़िया हद तक बड़ी ही। बड़ा वाले आओ हद तक बड़ा कचा का, तब वो नहीं ठीक पड़ी। नहीं ठीक। हाँ। तो और हलिया कहो। हलिया ठीक है। एक बात रहा ना। हाँ। जैसे पतोहिया के हमरे हाँ। लड़का हुए वाला है। कहिया हो? अरे अब बस अगले महीना में। यार, सब तो ताना मार रहे कि फलाने के कुछ होबे नहीं करे। अरे, सब गोबरा कुछ जाना रहे चोदबैधा। हाँ। हाँ, चापिस उज्जर होई गए। कहिया उज्जर होई गए हो? जा बरचोदी, उज्जर करिए के बात नाई करी था। हाँ। अब जब लड़िकवा होई गए, तब सबके मुँह मा खपरी लाग जाई। अरे, तो कई महीना भवा? अगले महीना में होए वाला है, 8 महीना पूर होई गए, नौवाँ चलत है। तो वही के हुए कि क्यों दूसरे को? अब भगवान जाने। हाँ, ना। हाँ। कि उन भुलाए गए हो, ध्यान से देख लिहो। नाहीं, नाहीं, कहर रहा ना कि हमहू जोरे हन, हमार मेहररुओ जोरे ही। ना तो मेहररुओ जोरे का होता है, अपना जोरे रहे। आखिर अपनौ जोरे सी। असल में हमें और मेहररुओ जोरे ही। उ दिन लगनी तुहैं गंवार देखात ही पतोहिया हमार। नाहीं, नाहीं, उ तो पढ़े लिखे काबिल ही, तब उ जोरे में चूकी। तो ई कहना है ना कि जैसे अब घरे तो लड़का बाला होई नहीं। अस्पताल ले जाए परी। हाँ। तो पैसवा के व्यवस्था हमरे नाई है। अरे तहार पटुआ हमरे, तू वहीं खड़ा रहबो पैदल, अरे बेशरम हो यार। अरे तो हम ना खड़ा रहब, गोबरा के भेज दिया। ऊ जब अंदरवा ले जाते ना। अंदरवा हम जाए से पहले बताइ दिया कि जौन है बदले तब ना। केहू डॉक्टर ना जाए देते, कहते ऐसे ना इमरजेंसी वार्ड में ना रहा था भैया। नाहीं तो हमें नाहीं होई पैसा, हम पहले बताइ दिया कि जितना लागी हम खर्च करा। खर्चा न करो ना, काट ली हथिया, हाँ। जरा होशित हो जाए लड़का का। तो पैसा हमरे नाहीं है। तो सोचा रहा कि गोबरा के सदिया में जौन मोटरसाइकिलिया पाए ना डिलक्सवा, हाँ। ओका बेच डारी। कौन मोटरसाइकिल हुए? वो डिलक्स हुए। डिलक्स? हाँ। डिलक्स का दूसरे ठुआ होता है, वो लगावे। डिलक्स भाई, मोटरसाइकिलिया जौन रहा थी वो हुए। अच्छा, हीरो का है। हीरो का है। हाँ, हाँ, तो हाँ। उहे सदियम पाए ना। अब वही नवे धरी ही तादर दे, उहे अरे, अब चाहे जितना नवा हुआ पाए रहो, उसे ना दिक्कत है। इसे डिलक्स उलक्स जल्दी केउ लियत ना हो, का कमे दाम पे है, बिकात है। अरे, अब कम ज्यादा हम बेचे के बेच डारब। हाँ। तो दिखाई दो हमें। चलो, दिखाई दी। चलो। चलो, आओ। भैया, यह मोटरसाइकिलिया हुआ है हमार। अच्छा, अच्छा। हाँ। कवन मॉडल है हो? ई मॉडल अब सदिया भे 2 साल भवा। हाँ। तो ई 23 होई और का हो? अच्छा, अच्छा। हाँ। अवरेजवा कितना दिया था? अवरेजवा 80-85 के दिया था। ये सब सही लाग है? हाँ, फिट है सब, डिग्गी डग्गा। देखी तो। अरे तू डरबो भाई, ढकेलत मड़ियलत हो यार। अरे यार, तू डरबो बिलान दास। अरे भाई, अरे, पैसा मने लगेगा। यहू मेर कोई गाड़ी देखत है झटक पटक के? एक ठो कपड़ा लिए जा, तब तो ऐसे टोए टोए सब देखत है, तो हम गाड़ी ली थे ना देखी यार। हाँ, तो देख ले, ऊपर से देखा जात है, तू ऐंठत गोइठत हो, टूट जाए, कुछ खराब हो जाए। दाम बताओ। दाम जैसे गरज है हमार। अब गरज हुए चाहे जो, उचित रेट बताओ, ले लिए जुड़ता है। 40,000 रुपया दे दियो। 40 में मूतब ना है, जौन बात करत अरे सुनबो यार, धा धा भागा जात हो। अरे तो उचित रेट बताओ ना, 40,000 का हुए भैया? कै रुपया देबो? जौन आपन गड़िया के हिसाब से ज्यादा से ज्यादा 25 दे पइबे। तब भैया हम ना बेचब, दूसर कहाँ की हेर ले। चलो ठीक है, तब बेच लियो, जाइत है। और कुछ जैसे हिसाब? हाँ? और कुछ ना हिम्मत? 2000 और देब, 27 देब, बस। हाँ। हाँ। अरे का ले जाए, पिकअप से ले जाए पड़ी ना, ओहू तो भाड़ा भूती लागी भैया। पिकअप से नहीं चालू होती भैया, भर भर सलफ है। ना तो चलाए के हम ना ले जाबे, मीटर ज्यादा भाग जाई ना, जैसे हम हो कहूँ बिहार वार बेची तो मीटरवा उतना कम रहा है। अच्छा। हाँ। तो हिसाब एक काम करो ना। हाँ। 30,000 रुपया दे दो, ले लो। 30? हाँ, हमें गरज है। कितने में अगर पतुआ का हमरे डिलीवरी ना हुआ। कितने में हुई डिलीवरिया? अब डिलीवरी भगवान जाने। हाँ। हमें कौन पता, जैसे पैसों की व्यवस्था किया रहा। हाँ, हाँ। अब जौन लागी जौन लगाए। वो तो बात से, चलो, हाँ। ठीक है, हो तहार मजबूरी है तो लई ली थे 30,000 का। ठीक है, तब। लिए लायक तो नाई रही, लेकिन लई ली अब। तब कहिया ले जाबो? अब काल लिया जाबे। पक्का? हाँ। जाओ तब। ठीक। जाओ ना भैया। ठीक है, ठीक। हाँ। बेच दी, पैसा धरी जेबी मा, कब रात बिरात काम लाग पड़े, कौनो पता नाई है। गाड़ी तो फिर बाद मा लई लिया। लाओ अपने साढ़ू लगे लगाई। हाँ साढ़ू भाई, नमस्कार। और का हाल है? बढ़िया है? अरे, यह फोनवा करे रहन ना कि जौन वह बिचवा मा गड़िया के बतिया हमसे करे रहा कि कहूँ पुरान देखो तो एक ठो देखेन है। हाँ, अरे भाई, तहदर्दय है, दहेज मा पाए रहा तो ओकरे मेहररुआ के जौन है डिलीवरी हुए वाला है, तो वो मोटरसाइकिलिया बेचत है। अरे सस्ता पाए जाबो, 40,000 मा बेचत है भाई, हम तय कैले ना 40 पा। बस आओ, अखिया मून के तू खरीद ले जाओ, एकदम ताजे गड़िया धरी ही। और डिलक्स हुआ है, जिंदगी भर चलेबो, बेचबो तो उतरे ही बिकाई। हाँ, हाँ, अकिल कटवा गउँवा में यार, हम जानी थे जने हमरे व्यवहारी हूँ, नहीं कहे हुए। तो एक काम करो ना, तू 2-3 घंटा मा आओ, चलो यही लाग्यो का हाँक लाओ गड़िया तो बताई। ठीक, ठीक है, आओ। अब मजा आवा। साढ़ू भाई के दवाई दी, 10,000 अपने जेबी में धरी, और गड़ियो पाई जे एहसानो रही हमार। एक तो ई साढ़ू हुए, लेकिन उल्टा से का भड़ुआ सारे कहो तो कोनो बेजा नाई है। काहे से कि अब्बे खरीद लिए ना, कोनो दूसर खरीद लिए तो हमार 10,000 चला जाइए भैया, आवा नहीं साला। और साढ़ू भाई? नमस्कार, नमस्कार। और का हाल? ठीक है सब यार, दियर हो दियर काहे लगाई? मैं पैदल आन है यार, कोनो साधन ना है तो का करी? पैदल आए ठीक के वैसे गड़िया चला जायो। तब? तो गड़िया हम फिट करो में ना दिक्कत है ना? हाँ। 40 पा। तो तू एक काम करो, यही पे 40 हमरे मार दियो। तो गड़िया देखाइबो? अरे यार, तुम्हें ना विश्वास हो यार भाई, तो रहा दो, ना खरीदो, जाओ अपने घरे। जब तय तमाम कहन तो 40 मार दो ओकरे फोन। लेव मारे दी थे तोहर। हाँ, तब और का, भेजो। सनपातो ना। सनपाती ननपाती ना है। अच्छा, ये बताओ, सढ़ुआइन का हाल चाल ठीक है? हाँ, वो ठीक है, उनके ना बाझो, पहले गाड़ी में बाझो। भेजन तो पैसवा यार। हाँ, एक बार। अब चलो। हाँ। अब सिर्फ ले आओ गाड़ी, का करे? चलो। चलो। अबहीं आए नाहीं, ना बट्टा ना बयाना एको रुपया दिहिन। उन्हीं के सहारा बैठा ना है, बेच ली। बेच ली हो? नाही भैया। तो कुछ तो कहो बेच ली। नाही, दूसर बात बतवात रहन हो, घर का तो बा। यही कैसे बतवा रहे हो जब केहू है नहीं तब? चाहे जौन बतवाई। बरबरा रहे। ये क्या हुआ? हमरे साढ़ू हुए। अच्छा, अच्छा। तो असल मा मोटरसाइकिलिया ये ले हैं। अच्छा, अच्छा। अब जान लो हम ही लीत है ना। अरे भैया, साढ़ू लिए चाहे तू लियो, हमें कौन फर्क है? हाँ, तो तो जैसे घर कहाँ है बाबू? घर हमार नब्बन जोत। अच्छा, अच्छा। तो बड़ा है, छोट हो? छोट है। छोट है? हाँ। अच्छा, अच्छा। अरे, 6 महीना का छोट है। अच्छा। और हमार इनके मेहरारू दोनों जने जुड़वा हुए। हाँ। यह मतलब। तो उनके उमरिया बराबर है, सिर्फ ये छोट है। हाँ। और दोनों जनी एक्कै मेर ही। हाँ। जुड़वा पैदा भई रही। हाँ। एक चक्कर आए रही हमरे घरे। अब भुलाई करो। अब इकट्ठे रही, अब वो गई पानी लावे, तो हम जानी इनके मेहरारू, हमरे मेहरारू हुए। बस गयन, बस गड़बड़ होइ गया यार। कहा ई कुल, हाँ। ई कुल का हाँ। बता था बिलान दास यार। अब वो सकलियो मिलत रहा होई। तब जब बड़ गड़बड़ भय तो इनके यहाँ लड़का पैदा भय, तो हाँ। लड़कवा हमरे न घात है। वाह भाई करम। जानते हो ना है भैया, जब मेहरुआ एक्कै मेर ही तो चाहे इनका और साढ़ू साढ़ू भाई। ई नाई बतिया है। कहे छोड़ो, छोड़ो जीजा। ना हर्रा ना फिटकिरी, रंग चोखा चोखा, ना मेहनत ना कुछ, और लड़का पाए। ये बताओ, मोटरसाइकिल ये पाओ। तो जैसे नौवा तोहरे दुलहिन के घड़ाई देबी, इनके दुलहिन के का नाम? दवाई देबी। दवाई देबी। हाँ। तो वाह भाई। घरा रखे रहे दवाई देबी, दवाई के नाव पर परा रहा, लेकिन हम ही बड़े प्यार से दवाई देबी कहे। दवाई देबी, हाँ। सही है। हाँ। वो फिट नाव है भाई। ये ज्यादा ही। हाँ। अरे सर सामान देत ही। अब और काव दे हैं? का कोई प्रसाद बांटत है, कोई ऊ चीज है भाई? नहीं, नहीं। वो तो सभे अपने हिसाब किताब से दियत लियत है। तो तोहरे क्यों आगे पीछे ना है? हमरे आगे पीछे काहे नहीं है? के भाई? हमार लड़का है। हाँ। इनका पतुआ ही। पतुआ ही एक ठो टपाकी। इनके मेहरारू रही तो भाग गए 2 साल। ओह, का कुल ना कहो बिलान। अरे, बताओ से तो का भाई? भाग गए, भागे को वजह बना। का भाई? हम रहन करिया, हाँ। और रही गोरहर, हाँ। तब उ नाई मैच खान ताल। सही हो। अरे बात दूसर रहा बाबू, का कुल ना कहुआओ, ना पे कहे लागब, कहे भाग गए रही। अब पतोहिया लायन है। हाँ। पतोहिया जस लड़का है हमार गोरहर गोरहर, हाँ। वैसे पतोहिया लायन है बढ़िया टपाका हियर के। तो ठंडी में तोहर कमवा कैसे चलत है? के के कमवा? तोहरा। अब देखा था यार, हम मने पुरनिया मनई, हम्मे कवन काम है मेहरारू का? अरे जाना ना है दोनों जने के। हाँ, हाँ, तो ई सही। का? अरे यार, घर के बात भैया ना सबसे जनाओ बिलांदा, सब तू जानत हौ। तब उन्हों बताओ तो ना बात हुआ मिर्चोदी। तोरे लड़कवा से बताई दी? ना, लड़को से बताई देबो। मने घर में रहा दूल्हा कह दी। हम जानी थे दोस्त, जो लोग की पैदा होबे तोहरे हुए। पहले से जाना। अरे यार, करो। बे, अरे सारे कहाँ दम है हो, कहाँ का? सही हो, फिर से बप्पा बनबो? तोहरे हियाँ चलत होई पतवा राखे वाला, हमरे हियाँ नाहीं चलत है। परपंच ज्यादा ना करो। तोरे गाँव खोन भाई। हाँ। अरे अब वो का कुल छोड़ो, हम खुद जानी थे कौन मेरे है मोटरसाइकिल एक बात तो हाँ। दियो लग जाए। हाँ, तब देख लियो गड़िया। चलो। तो दिखाओ। दिखाओ। ये काम खड़ी बगलिए। यह हुआ है? हाँ। चल चालू करके देख लियो, साढ़ू भाई, बाद में। ELU। जब नाई पढ़े तो का लड़वा पढ़त है, DELX? Deluxe. अरे वो डिलक्स हुआ है, साफ है, बिलगाती तो हमें ये अक्षरवा पढ़े कवन काम है तोहे भाई? भाई जाना है, हिज्जा लगा के पढ़े काम है भैया। चौधरी अनचक पंचा। गाड़ी फिट्टी हम चेक किया हन। हाँ। हाँ। अभी इतना काहे नाचत है? देखा तो यार। बैठा है यार, जब कब्बो गाड़ी घोड़ा ना चला तो का वो पूरा नाच जाई? तब चलाओ भैया। तो ले लियो ऑटो रिक्शा भैया। हाँ। हाँ, और बिलान दास अगर गाड़ी ले जाइए भैया, हाँ। तो कल चल के ट्रांसफर कर दिया, अपना ये लड़ाई भिड़ाई दी संपता देखा हाँ, था। हाँ, हाँ, तब वो बात। अच्छा भैया यार, ही लागे पर उड़ा दिखाई थे। यह देखो चाबी है हुआ है। हम ना बूढ़ बूढ़ मेहरारू चला दी थी तो मोटरसाइकिल अच्छा, चलाओ साढ़ू भाई, हमें देर होत है। देख लियो चालू कइके। दबाओ सेल्फ तब तो चालू हुई। ला। वाह, लियो एकर 11 महीना आए। न्यूट्रल करो। अब चली। अब चलाओ, अब चलाओ साढ़ू भाई। यह चला। पहले ना भुभुआ, उ गड़िया ना मारो, पैसा दे दियो तो भुभुआयो। भुभुआ ना दे। भुभुआ ना आए, ये सिर्फ लाता। ए, बकचोदी। गांड मार लेबो, पहले पैसा न कौड़ी हुआ, पाँव पाँव करे हौ। अरे यार, तो ना चक्कर ये धुआं मारत हो गाड़ी ले जा, जो धुआं मारी हमार इंजन खोलवावे पड़े तब। इंजन खोलवावे पड़ी, नवे गाड़ी में इंजन खोलवावे पड़ी। कौने एंगल से नवा? हमें पैसा काम रहा ना, हम गाड़ी बेचे तोहरे सचका। चल, ई बताओ। अच्छा, चलो ठीक है। कतने खरीदे रहे का? के 7 दिन पाए ना, 7 दिन में दहेज पाए रहे साढ़ू भाई, तू सनपाता रहा तो कई चक्कर तुम्हें बताई। नहीं, दहेजुआ माल सब बेच दिया था। अब तू लेके गाड़ी जाओ। हाँ, लेके जाओ। हम इन्हें पैसा दे दिया। कब दे देबो? अब्बे। हाँ, तो दियो भाई, हमरे मोबाइल में करो। अरे, तो तैं भाई जाए दियो, हम दी था पैसा, हाँ। हाँ, तब जाओ। लाओ, चाबिया लाओ। गाड़ी में कोनो दिक्कत तो नहीं है? गाड़ी में कोनो दिक्कत होई तो बिलान दास का पकड़ेउ। हाँ, हाँ, हाँ। चकौआ? बीड़ी गुड़ी बढ़िया पकड़त है। अच्छा। हाँ, थाम के चलावे बस। जाई तो है भैया। पैसा भेजो। हाँ, पैसा तो भेजे दी। लाओ हमरे मोबाइल पर करो भाई, हम ओका निकाल के जेबी में धरबै पैसवा। यही ले कि कोनो पता नाहीं है कब काम लाग पड़े। होई गवा, होई गए, 30,000 होई गवा। हाँ। हाँ। हाँ, ठीक है, आई गए ना भैया। तब ठीक है, हम चलित है, हाँ? जाओ। जाओ, अब तू निशा खातिर रहो। हाँ। और जौन है, 2-4 रोज में उनसे कह दियो, 2-4 हजार का व्यवस्था कर लिया, चलिए हम ट्रांसफर कर दी। अरे, वो हुआ करे यार। हाँ। हाँ। और हम कैसे कह पाई भो बिलांदा, लड़कवा न हुआ ही भाई। तो अपने लड़कवा भेज दो, कह दी ना। हाँ, बस, बस, ठीक है, जाओ। दिनौ नेरान है मेहररुआ के, बस दुइये चार दिन का और कसर है, बस कहिया होइ जाए, कौनो पता ना है। हेलो, हाँ, हाँ, और का हाल है? बढ़िया है, बढ़िया है, अपने बताओ। कहाँ फोन वोन करते ना हुई, ऐसा ही थो हम अगोरी थे, कहिया लड़का होई हमरे, तब तो बतौते ना हुई कुछ। ना, ना, अब हमरे हिसाब से तो 3-4 रोज बचा है, तू चिंता ना करो ना, 3-4। आए? तो काउ कही? मोटापा चढ़ा है? मने तो हम यहाँ पप्पा वापस बताए थे, तू तो कही रहा अपना कि हम गिने हन दिना। कही रहा फिट है। अरे हरामी, तोहरे इतना दिन से मोटापा चढ़े रहा, तो हमें बकचोद समझे रही, बताई ना हुआ, उतना दिन से वहाँ टिकी हो जाए का? अरे तो अब का होई, अब पप्पा जान पइहें तो वो पेलाई पेलिहें कि का बताई? जाओ गोखने, हजरा कहा था तुहें हरामी, अब काव कही। रखा हुआ, बकचोदी करे हो फालतू। कहाँ बतवात हौ? का हो पप्पा? कुछो नाहीं। जैसे पैसों के हमरे लगा व्यवस्था नाहीं रहा, हाँ। तो वो मोटरसाइकिलिया हम बेच डारेन और होका जाए के तू ट्रांसफर कर दियो, बिलान दास के साढ़ू लिहिन ही। माने तो तू मोटरसाइकिलिया काहे बेच डारो भैया? अरे मोटरसाइकिलिया काहे बेच डारे भैया? जब ई बताओ, जब डिलीवरी टाइम आवत और अस्पताल में हम लेके जाइत, तब जब बप्पा के लगा पैसवा नाहीं रहा, तब खिपटा दे देते उन्हें डॉक्टरवन का। डिलीवरिया, डिलीवरिया, पहले हमसे एको दिन पूछो कि मोटरसाइकिल बेच दी, किराए दी। मने सारे वही दिन कहिस कि एक महीना बाकी है, तब ना बेची, पैसा कहाँ जुड़ते व्यवस्था हो जाई। अरे अनर्थ होइ गवा। का होइ गए? मोटापा चढ़ा रहा ओकरे भैंसिया का। मोटापा चढ़ा रहा? हाँ। अब्बा यहाँ फोन के कवा कहा थी, चेकअप करा गए रहा, तब डॉक्टर कहिन कि मोटापा चढ़ा रहा, कुछ ना है वाला लड़का उड़का। और भेज दिहो 6 महीना पहले, वहाँ आराम करत ही, मने मोटापा, तब तू कवन मेर काम के हो? अब का बताई कौन मेर करे न बू, का बताई, कुछ कहा नाहीं ठिकात। हमारे लौड़े मिला दियो, पूरा खुशी सार पानी मिला दियो, मोटरसाइकिलियो बेटारन पैसा के मारे लुटाए दिहन, 30,000 के दे दिहन। लौड़े हम ना, तू मिला दियो, मोटरसाइकिलिया चलो देवाओ के का दियो है। बिलान दास के साढ़ू लीन। हाँ तो चलो का वापस करो, हम ना बेचब ना, नाम नामे हमें कुछ ना करे जाबे। वाह, बिना पूछे जाचे बकचोदी के डरबो अपन नहीं। तब आखिर तू कवन मेर काम करत हो गोबरे? यस तोहरे ना अक्किल है कि हिसाब किताब से करी कि लड़का बाला पैदा हो, कवन मेर मोटका भा चढ़ गया ओकरे? अरे हमें का पता कि ओकरे मोटापा चढ़ा रहा, जौन बताई बाहे तो जानब। अब तोहरन कहे, तोहर कहा मानन हम बेच डारन। चलो का देवा हम ना जाने। हाँ, कुछ हुआ। मारे एकदम से सत्यानाश कर दियो गोबरे तू। ये बताओ हमें कि अगर खाए पिए में कौनो तोहरे कमी हुए, नाहीं कौनो अंदरूनी कमी हुए, तो हमें बताए दियो, हम ओके दर दवाई कराए दी भैया। कमी कुछ ना। हम मारे खटका के मरा जाइत है कि अपने जे जिंदगी एक ठो नाती पोता खिलाए लिहात हम अपने, मगर तू नाहीं खिलावे देबो। तो तू आज दिन लाड़े तीन हो हाँ, कौन पता है ठंडी इतना है, लाड़े तीन हो जाई, हम दुनिया खटका मारे डारत है। चलो पहले मोटरसाइकिल दो तो बताइयो का। सबके सारन के हमरे साथे, हमसे छोट छोट जो नाती पोता खिलावत हैं। पैदा कइ देब 9 महीना रुका। पैदा कइ देबो 9 महीना, अगर तोहरे बस की बात ना हो तो जवाब दियो, बप्पा हाथ लगावे। मुँह मूत मार बकचोदी करबो तो, हुआँ। पता है कहीं मेरे का शर्म नहीं लागत? शर्म का लागत है? बड़का लड़ऊ बना। हाँ। चलो, आ चली। काश ऐसे मुर्गा मिला कराए, तो साला कमावा करी। अब आज हफ्ता भर होइ गवा, फिर कहूँ ऐसे लाग जा चांस, तो 10-15 हजार फिर कमाई ली। भैया बिलान दास। हाँ। तोहरे घरा गए नहा, नाई मिले। तो तू काहे परेशान हो, खुदे करवाई लेते। नाई, ऊ नाई बतिया है। हाँ। ई बात है ना कि ऊ पतोहिया के भैया हमरे मिस होइ गए डिलीवरिया। अब ओका कुल ना कहा, पॉइंट वाला बात। मोटगाभा चढ़ा रहा, मोटगाभ। अच्छा। हाँ, तो ऊ अब्बे लड़को के लगा फोन आवा, ओके अम्मा गई रहा अल्ट्रासाउंड कराई। हाँ। तब ऊ नाई है लड़का अड़का, कुछ मोटान नहीं। तब दवाई करवाओ। अब दवाई दुआ कराइब ना, का करब, बाद में कराइब ना। हमें लग चर्बी ज्यादा खात रही, चर्बी चढ़ गए। ऊ मोटानो ही भाई वैसे। पेटवा पैसे। हाँ। तोरे जाने की वजह से, लेकिन वो दिक्कत होइ गई। चर्बियान ही हो। अरे मांस मछली ना खाए से हमार चर्बी आई गई। हमारे करम अरे हो जात हो, घी खात हुई। हमरे करम में आग लाग है। हम मैं ई जान परत है कि अपने जिंदगिया में आग लागत तो चले बुझाई देत है। हम बाबा रे चोदी, तू दूसर बात समझ जात हो। हम सोचन तो का तो आग लाग है भाई, तो बुझाई नहीं पाई रही, पानी बहाई दे चाहिए। हम सोचन नहा बिलान दसवा कि अपने जे जिंदगी लड़का खिलाए लिए गोबरा के अपने। हाँ। मगर हम नाई नसीब है लागत है। गोबरा के कि आपन? झाट ना जा रहा बिलान दा, नहीं मुँह मूत मारब। लड़का हमारे सामने खड़ा है। आयन है काम से। उ गड़िया जौन है, जौन साढ़ू तोहार लइ गए है, ओका हमार फिरवाई दियो। फिर से कहा, सुन नाई पायन। जवन गड़िया हम बेचन नहा, हाँ, हाँ। उ गड़िया लड़कवा के नामे है, तो उ गड़िया कह दे वापस कइ दिया है। वो वापस हुई, बेचा धन वापस हुआ था, उन्हों बेच दिए। कैसे बेच दिए? बेचिन का माने भैया, भैया, नमो नाई करन तब कैसे बेच दिए? नहीं दिहिन, वो नाम ना, बिक गए तो बिक गए। कुछ ना, अब वो कहाँ गाड़ी कहाँ वापस कौन बकवास मने ये कौन बात है? कहो बेचा है, फेरुआ में? नहीं तो हमें रुपया नहीं काम है ना। काम रहा तब करन रहा, बेचा ना। रुपया काम हो चाहे ना काम हो, जौन बिक गए, बिक गए। और अगर दोबारा दोनों जने हमरे लगे आए हो, तो जौन तमाचा मारब, अखिया बल्ब से निकल आई। ना कहा फोन के बुलाए तीन चार जन का और। नहीं, हमें मार नहीं करे के है। हाँ। हाँ, हमार गड़िया मिल जाए, बात खत्म। तो गाड़ी नहीं मिल रही। ई कौन मेर बतुआत हो उल्टा? एक तमाचा मारा सार अकेल खड़ा तो जात हो अकेले हो। अब फोन करब, हमार बहुत लंबा गिरोह है। गोड़ा हथा तूर के बैठा दिया जाबो। साल लोग आए ना दोबारा बस। बल्लार चाटो बाबू। हरामी साले। बकचोदी करे रहा जौन। के कह रहा बेचे? हम तोहे का ना कहा है? अपने तो कह रहा कि ले लियो। आखिर जैसे हमार गरज रहा, तब गरज रहा चाहे ना रहा, वो बेच दियो तो बेच दियो। ई कौन मेर के हुआ था भाई कि कोनो सामान बेच दे तो दोबारा आओ? ना यार, तब चलो उठो कि 30,000 जमा के किस्त पानी करो अब। हाँ, जाओ तब का भरे तू ही गांड मरा, हम ना भरे एको रुपया। हाँ। बेचो तू तो भरी के ओका? तो यही में ना आई हुई, हमरे गड़िया ना आई उनके नौवा के हैं, तो वह बेच कैसे लिहिन? हमरे कंप्लेन कर दी, तब पियल जाई है। कंप्लेन संप्लेन तू कुछ ना कर पाइबो, जहाँ हम हन। का पता सार कौनो चोर वोर के हाथ में दे दी। कौनो तहार प्रूफ है कि वही ले गए रहा? हाँ। हाँ, ओका गड़िया कटवाए दी, कटवाए दे, हमें करबो तो बात खत्म। हरामी साले। चलो कमरे हम ले जाए भैया दूसर ना। जा भाग, भाग रे। आओ। मोटगाभ चढ़वावत है सार। देहिन दम ना है सार। हरामी। या भैया। का भाई? या दे आई के मोटरसाइकिल यार, या अपन। हाँ? हाँ। चलो, चलो भैया, चलो जल्दी से यार। कहाँ चला? ट्रांसफर करे यार। एक बात बताई थे तुसे, हाँ, सुन लियो तनी भर। बताओ। तब लबलबान ना हो। हाँ। गड़िया हम बेचन हा, हाँ। तनी भर अड़गम में बाझा रहे। हाँ। अब ओका कुल ना बताओ। हाँ, नहीं बताई। हाँ। हम तनी भर हमारे रुपया काम रहा। हाँ। लड़का के दवाई करावे के रहा। हाँ। और वो दवाई जौन है, हम पैसा के व्यवस्था इनते से कैली हन। अब हमार गड़िया रिटर्न दे दो, आपन 30,000 रुपया ले लियो। बस। ला मोबाइल ले मारती। पहले बतिया सुनो। बतिया का हो? हम तो 30,000 के गाड़ी लिहन नहीं ना, पहला चीज। और दूसरा चीज, बेचा हुआ सामान के वापस करत है, बिका हुआ। बिका हुआ? हाँ। हाँ। कितने के? हाँ। कितने के लियो रहा? हम तो 40,000 के लिहन ना। 40,000 के लियो रहा? तब का? और हम बिलान दास का 30,000 के गड़िया बेचन हा। सड़ो हमरे साथे गद्दारी कई गए। वो बहुत हरामी है सार, वो कलजुगहा जन्म के है, बचपने कलजुगहा हुआ सार। तू अपन पैसा लियो, 30,000 हम पैसा वैसा ना दे पाइबे, ठीक है? हाँ। हमार गाड़ी हमें लगे रही और ना हम वापस कर पाए। वापस करे के पड़ी। तो अब हम नहीं कह अब तो मारा जाबो। मारो तो मुँह तो। बापू धन मोहम्मद मारा। अरे तो ऐसा हाँ। अब ना बताओ, तू बुलाओ पहले मैं साड़ू का। हाँ, हाँ, एक नंबर लगा, फोन लगा, फोन लगा, सारे का हरामी दलाल का। हेलो। गड़िया वापस कर दिया। कहाँ हो? आओ भाई, घर तुमसे काम रहा थोड़े ना। खुद बप्पा बुलावत है। बप्पा बुलावत है, कोनो पैसा कौड़ी की बात है। हाँ। हाँ, आओ, आओ। साहब, हमने बताया। हम गाड़ी वाड़ी ना वापस कर पाए भैया। आवा ना है वही हो। आवे दियो, उतर। आए? आई गया साड़ू हमारे। बैठे थे, ऐसे बैठे थे, अरे सारे बैठे दियो, यहीं बैठे दियो। का हो? कुछो नहीं। तू कहाँ रहे हो कि गड़िया हमार साड़ू बेच डारिन? और गड़िया तो साढ़ू लइके आए हमरे घरा। यह का करे चला अरे यार, तो ट्रांसफर कराओ बिना पूछे जाने। अपने तो कह रहा कि आओ, कहो ट्रांसफर करा लियो। तो तू हमसे मिले के चाही, इनके घरा का कर डायरेक्ट चला आयो भाई, ये सब गड़िया फेरे का। अबे, अब फेरे ना। भैया। हाँ, तो हमरे फेरे का कहाँ कही, तब कह देब हमार गड़िया चोरी होई गई, चोरी होई गई। जा, जा। हम कंप्लेन कर देब, गड़िया ना बेच दे। कुछ ना होई, बेचे रहे हो, कुछ ना कह। कैसे, कौन सा अच्छा, हे साढ़ू, ये कहा थे कि 30,000 का गड़िया हुआ है और हम 40 का लिया ना भैया। हम 30 का बेचे ना भैया, मने हमें कौनो शक है? 40 के बेचे रहा, ज्यादा हुआ। अब बकचोदी ना करो हुआ। के? तू ही। 30,000 के बेचे रहा है। हमरे मोबाइल में रुपया आवा है, देख लियो। हाँ, देख लियो। हाँ, देखो। 30 जौन मारे और हमका दिखाई दे, का हुआ? या देखो, 30,000। 30,000। जौन 10,000 नगद दिया ना, कहाँ दिया नगद? जो नगदवा दिया ना। कसम खाई ली है। कौन प्रूफ है? सारे तोहरे लगे। तोहरे लगे कौन बिलान दास, फाजिल बात ना बोलो, मार देबे, खोजा बैंड हो जाई मुहवा। बला ये अपने गिरोह वालन का? बला, बला, सारे गिरोह वालन का बला। वही दिन जंगल में पर खुला घूमा हो। बेइज्जत करवावत है। हम 30,000 के गाड़ी, सुनो। 10,000 हाथ में नगद दिहा रहे। अब भैया हम कुल मिला के गाड़ी वाड़ी ना वापस कर पाइबे। सुन लियो। अभी का, हाँ। हम 30,000 रुपए गड़िया बेचन हा, और 30,000 हमरे मोबाइल में आवा, 1 रुपया नगद नाहीं पाए। हे गोबरा, एक काम कर, हाँ। 100 नंबर ते बुलाओ। हाँ। हाँ। बुला लियो। सुन ले। बुला लियो, कुछ बतिया पहले सुन ले। हाँ। 100 नंबर पुलिस बुलाओ। हाँ। और जब पुलिस वाले आवे, मामला धरो। हाँ। और ओकरे बाद में वह दे जौन मंदिरिया है, जे कसमवा खात है, मरी जात है। दुइये दिना मा। दुइये दिना मा, वही मंदिर में ले चलो, सारे कसम खवाओ। बस, अरे, बस। कसम खाए वाली कौन बात है भाई? काहे? अरे यार, कसम कर नहीं तो डर कर। हाँ। चलो, खा लियो। तो तू ही खा लियो। हमने, हम का खा लियो? हम तो जानी थे कि 40,000 का लिया ना। वही जब तुम्हें 40,000 दिए, हाँ, तो 40 और तू 30 का दियो। 40 इन्हें दिहन हम। तो चलो, तो कसम खा लो। चलो, खाओ कसम। खाओ। कसम। हम ना खाब अब कसम। तब ना खाबो तो तू चोर हो सार। एकर मतलब तू हमरे साथे गद्दारी क्यों? बताओ साढ़ू भैया। हम का कुल ना जानी, बस हम कसम ना खाब, हम काहे ना कसम खाबे? यार, इतना गिर गयो। आपस में तू हमरे मेहरारू के चक्कर चाप दियो। अब आज तू वहाँ 10,000 गाड़ी में हमरे चाप दियो। क्या कहा था एक चक्कर? गिन ना पाइबो। तो हमारा ना गिन पाइबो, तोहरो मेहरारू बहुत चापे। सुन ले बतिया भाई। कहो कहाँ से, हाँ। मुँह चिल्ला लियो। तोहरे मेहरारू वाला बकचोदी घरे। बतिया सुन लियो, हमरे बाप पूत बैठा हन, अश्लील शब्द ना बोलो हमरे मोहारा पा। तू चाहे उनके मेहरारू ले जाओ, हाँ। और चाहे वो तोहरे मेहरारू ले जाए, हाँ। हम सोचना चाहे मतलब ये इनके मेहरारू ले जाए। हम एका कुल नहीं जानी था भैया, हमार पैसा दियो। क्या पैसा? हमार 10,000 तो खा लियो। सारे तहका कही था, अब तोहरे यहाँ नेवता हकारी हमार ना रही। हाँ, ना रही, जाओ। तो हम विश्वास ना, जका सारे कहे जब हम दिए 30,000, आप 10,000 हम नगद का। अच्छा, सुन लियो, अगर तू हमें 40,000 दियो है, हाँ। तो तू चल के मंदिर में कसम खा लियो। चलो, खाओ। नहाए धोए के खा लियो कसम, अगर तू हमें ओरिजिनल पैसा दिया हुआ तो। हाँ। चलो। हाँ। तो तू ही चलो खा लियो कि हमें ना दिया। हाँ, हाँ, चलो हम खा ली। चलो, 30,000 तो हम खा लिया, हम 30,000 पाए ना। हाँ। हाँ। तो कसम वसम हम ना खाब बाबू। अब देखो तब तो फिर चोर हो। बकचोदी कर। चोर हो भैया, हमार 10,000 दियो। 10,000 हम नाई दिए भैया, और ना हम लिहे रहे। इन्हें कम सार कितना हरामी है, देखो। बहुत बड़ा दोगला है, कसम से बताए था। कसम से कि हम बचपनी हाल जानी था। जानत हो, तब भाई सढ़ुआइन आए कि हमें लगा रतिया के बोली रही, तब कहत रही हाँ। कि बहुत बड़ा धोखेबाज और गुंडा है। का बग्गा इन्हा सढ़ुआइन वाली रहे, जब वो हमरे लगे रहे आज रतिया। फिर वहाँ पर बन पेली मेहरारू वाला सारे। हम मेहरारू के फैसला करवाएन है। हम इनके मेहरारू जोड़वा ही तो काबे करब। आपन आपन मेहरारू ले जाओ, 1-1 लीटर तेल ले आओ और बार छला छला अपने अपने गाड़ी में खोस लियो। हम मेहरारू कहीं ना बाजा। अच्छा, ये बता दो। हमार गाड़ी दे दो, पैसा ले लो। गाड़ी ना जब है, हमार 10,000 साढ़ू हमार दिए। तो तोहरे सब जानो ना, तो हम पुलिस के लगे जाए, बस करवाए दोनों जन का। 10,000 ना, बहुत दे देब तुम्हें। सार हरामी लेहन हरे, काऊ खा लेबे। हम जाए थे भैया। साले। कहाँ जात हो? हम जाए थे। तब जाओ, लौड़ा हो जाए नामे तोहरे, जाओ। जाओ, हम ऐसे चला ले, अब भाई देखो, कटवाए दिया। भेजे था पुलिस, ना भेजे था घरे। हमरे घरे तो खाए ना पर मार जब गोली तही का साले। हमरे घरे तो खाए पर तो कहूँ गोली मार दिया। साले, एक तो गाड़ी दवा ऊपर से एहसान नहीं मारा था। बेईमान के जाने कहाँ एहसान का लड़ा माने 10,000 खाए हो। तोहरे सब का कागजात है हो। ई बताओ बिलान दास, तुहे ना आते बाद मिले है लूटे खत्ती? अबे जाओ, बस सार पुलिस में जात है घर, जाओ। वो पुलिस से गड़िया हम उठवा लिया, अब जाओ तू। जाए दो, जाए दो सारे, जाओ, ले जाओ। उठवा लियो गड़िया चाहे जो, अब उससे हमार होई का दुश्मनी। हाँ। हमसे ना मतलब है, जाओ उठवा लियो तू। हाँ। अच्छा तो जा सारे हमरे मोहारा से जा। जा भाग। तो तहार हम काव लिहा ध्यान हो? हाँ, जा तो हमरे मोहारा से। सारे हमरे मोहारा बकचोदी करबे बैठ के, बेईमान साले। हरामी लड़चट्टा। साले, पतुआ राखत है सार, वाहे दुनिया बकचोदी करत है सार, वही दिन काहे हमसे कह रहे हो कि पतोहिया राखी अब भाग जा रे, मारे में खूंचा बता, बतुआ खाए जा, बता, पतोहिया बात कर रहे। कसम खा ले कि ना राखी था। का राखी था? खा ले चल। हमार पतोह हम राखी चाहे ना राखी, तैसे का मतलब है रे? ये कौन, ये कौन? हाँ। भाई, ये कहा, भाई। खा ले कसम। राखत हो? क्या का राखी थे? मेरे रोक। मने हमरे ऊपर तो है ना विश्वास है, हम पतोह राखा। कसम चलो खाओ, वही में पेरी पहन के चलो। अब तो हम कसम खा रहे कि हम 10,000 खाए हैं। हाँ, हम तो खाए नहीं, उनका खाए ले। तो हम हो राखी थे, जाओ खा ले जो खाए। ये कौन बात? हाँ। अब तोहरे नाम में पुलिस बुलाइ लेके आइत है, पेलवाइत है, तू मनई बन जात हो जो। तब साले तू नाहीं कुछ कह पात हो, तब का करी? कितना दिन से तू राखत हो? जब से आई तब से। तब तू काहे ना झाँट उखाड़ पायो? जवन हाल तुहार है, उहे हाल हमरा है। तब का बड़का लड़का बना रहे कि झाँट ना उखाड़ पावत हो, तू अपना का उखाड़ वो धोखा है कि हमसे जब शादी किया तब बाय, और तई नरम देख के लाई तो फिट रहा, टाइट उमर का ही, कुछ ना होता, असर पहुंचा। इन्हों हरामजादों का बताई था। जा बताओ सार, कलजुगहा, हरामी साले हो।